गएन अंदर इन्हन। हे बिट्टी। का हुआ है? हम जाते घाट छोले, घर के पूरा काम कैलू। अरे राम हो, हमका ऐसे बता के जात ही, जाना हम कुर्सी लगा के बैठी रहब, हम काम वाम ना करब, जानू कि नहीं, जांगर चट्टी नहीं आऊ। अच्छा, हम जाते घाट छोले बहिनी, तू दुआर बाहर लू, लकड़ी उपरी धैलू, अदहन उदहन देहे रहू, चाउर ओर डारे रहू, तब तक हम आई जाब छोल के। का करबू, वहीं घाट छोले जात हो, सोवे जात हो तू? अरे बहिनी, इतना टाइम लग जाए, सवेरे रच बनाई लेबू, ठंडी लागत है रतिया के। हाँ, बहे हेतनी लइहैं, फुलफुला डिग्गी में धई लइहैं। तब इतने दिन अच्छे जाते मैं टाइम से। हाँ, टाइम से जात, हम कुछ न करे रहब, जानू कि नहीं? आऊ अपन गोबर चाहे केतनो शाम का गोबर तू ही फेंकबू, हम फेंकब ओकब ना, बताई देते साफ बात। कह देब छोट खोई जाबू। छोट खोई चाहे नहीं, हमसे नहीं मतलब, हम ना करब, आई यहू है। कहे रहू घर काम हम जात है जानू। हाँ, कहे रहू जा, आई यहू है। अपना तो छोले न पाबू। छोले न का करके हम छोले, तू केथे बदे आई यहू है? उहे तो हम एक कुल काम थोड़ी कइ पाबू अकेले ही, हम इन करबै तू खाए बदे रहबू। कढ़ाई चापे बदे आई है बस भैंस ये। हे देखा जैसे लगे तुहिन बनाई के देत हू है। हाँ, नहीं आई यहू, बनाबू न क्यों लगबू? भियान घरे दुआरे जाबू तो ना ओरहा नहीं आए सोझाई। तोरे बहनिया के लिया जब हमरे घरे ना हुई बना खियाइए नौकरानी। अच्छा, तोरे पीछे सब नौकरानी लगा रहे जहाँ जाबू। अरे मोरे बाप रे, खेते में पहुँच गई है, अबे तक भट्ठा धरू दिखाने नाई। सोचे लपा लपा छोलू लेब, वैसे बतियाओ लेब, छोले के बहाना एक तौबो करी थी, कुकुरिये आवे नाई देतई। पता न कहाँ बाटेन, चलता ही तब से छोलबई करब आपन थोड़ा बहुत। का भौजी? आई गया? हाँ, आई गए। अबहीं का आवत हूँ का? हम लखत है, हम सोचे तू खेते में होबा, हम चली, हम पीछे एक नाते आई थे ताकि तू पहिले रहा ना, जौने देख के देख नहीं पावे, जाना। अरे, हम वही पियरम ना ढिकुल बैठे रहे हैं, तो का लखत रहे, जब पियर पियर साड़ी देखानू ना, हम कहे तू पहुँच जा तब आई, नहीं केहू देख ले। अच्छा, तोहका कैसे पता कि हम पियर के साड़ी पहने ही? ये पहने हो देखात नहीं रहू दूरिये से। सही कहा था, गजब तोहार निगाह इतनी अच्छी बाटे, पहचान ली हमका। हाँ। हे छोटका, सही तोहका मिले खातिर हम अउबे करी थे। हाँ, घास एक बहाना। हाँ। घासे छोले बहाना आ जात हो, बहुत निक लागत है। तहार मनसेधू बम्बई बाटे ने, और ये मिलजुल लेता हो, केहू देखो न पाई, केहू जानो न पाई है, केहू देखे से नाई ने तो आवत। नाई, केहू तो देखे से नाई, उहे का को जे हमार एक नंदिये बाटे, उहे ठके ना करे रही। हिंगे काउ करता हूँ? ए के आहन? का करता है? देखा तो घास छोला आई है, बतावत हन कि भौजी, हाँ ही घास खूब निक निक बाटे, उहे बतावत रहेन, हाँ, चला हुआँ छोल ला। अच्छा, इतना धीरे धीरे बताई जात है। तो का हाकड़ के बताई जात है? हाँ, नहीं, चिन्हत नहीं है। ई मार कटही कुकुर नंद है। अच्छा, हमका ऐसे जिन कहा। काहे के ना कही? अच्छा, बहन पता चली हमसे, तो इनसे बतलात रहू ने। बतियात ही का बा, मारे भी खुरपिया लाई ना कि ये कट जा जानू। अब जात भैया और दीदी के बताई दे। हे, हे, ज्यादा मूड जिन खराब कर, का बतियात है, हमार खेत आई है, वही अरे बताओ कि हम कहे पियर रोज जिन काटू भौजी के। हाँ, नहीं, अबे जाते बताई देब ना। तू ज्यादा ही कान पारे रहत हू, आँख तोहर बहुत दूरिल देखात रहत है। घरे काम धाम नाई कइ पावतीन, बिच खोपड़ी अब जहाँ नाई तहाँ सूंघत चली आई। हम बिच खोपड़ी देखात आई है? और ठीक है, जा, जा, अच्छा, जा। का हम जाई? अरे त पगला घसिया छोल के आवत है, हम जात है घरे। हाँ, जात आई है, रुक जा बे, भैया बताई थी। भैया तोर बटबे नहीं कहेन त कहाँ सुनी ही, जा, जा चाहे जे का बताई दे, हमसे नाई मतलब। देवर, और उसने बताई दे तब। क्यों नाई बाटेन है, बाटेन खेले गए हमारे छोटका हुए कौ जाने। हाँ। हाँ, मनसेधू तो जाना देस है, परदेस है, उसे कौनो मतलब ही नाई रहत है। अच्छा, ठीक बाटे भौजी, हम जात ही, नहीं जानता हूँ, भेज देना तो मार खाई जाबे। आ, चुप रहते, कहाँ जाबा? रे छोलवाई ले। नहीं तो छोला घास हो, समझाते, ठीक बा? हाँ, तू तो डरपोकना भरात हमेशा। हम जात है भाई, के वजह मार खाई जाबे, बाद मिलब, ठीक बा? बाद मिलबे, एक दाएं राज कायदे से बतियातन ना, हमेशा भगते रह, डरपोकना हो। आयन, जाए दे, महू जाते घरे होए, छोला फोलब ना। भैया। का हुआ है? बड़की भौजी ने हाँ। घास छोले गए रही ने, एक लवंडा से बतलात रही ने। लवंडा बतियात हैं? और का? कहाँ हुआ लवंडा मिल गयो उनका? पता ना, हमें तो घास छोले गए बतियात आही ने। वो तो कहना जाती घास छोले, घास छोल के आई थी अब भाई। पता ना, हम उ लवंडा ना करिए के मुँह रहा ओकर, उही आही ने। अरे पगलान गए लवंडा पतला घास छोले गए तो। अच्छा, जा, जा देख बतियावा। नाहीं, आओ तुमका आज हम बताई थे हमें। का बिट्टी, का कहते, तै कैसे चिल्लात ही? बड़की भौजी के इन्ने एक लवंडा से बतलात ही है। अरे मोरे बाप रे, तबई तो कलूटा माई नाहीं कि 2 बजे से घास जात हैं छोले बदे और लेके लौटी है, तना कहीं बिट्टी घसिया ही ना मिली और घर काम हमका कुल बताई जाई हैं। अच्छा, कालिस करा जिन करा, एक लौंडा सोई बतलात आइन है। हम मुँह बन गया देखे खातिर, हम तो घास छोलत आई, कहाँ बतलात आई। अच्छा, तब तो आवत ही इतना मुनियार, कहीं कहीं घसिए जैसे लागत चश्मा लगाए खेरत ही। आज उनका आवे तो बताई था मैं। हाँ, ठीक बा। बताया, तू सिर्फ कहता ही रहता, बताओ, धे कुछ इतना नहीं। हाँ, आज पूछो, तू टेंशन तू जिन ले, चल जा घर में तो। सुन मिले। का भौजी? का हुआ है छोटकाऊ? बड़ी जल्दी में हो। काहे के? जल्दी में तो हबै की, घरे जात ही। घरे जात, इतना शाम काहे कइ दू हो? शाम काहे कइ दे? घास नहीं मिलत रही, हेरत रहे, हेरे लाग रहे घास। अरे, जौन तू घास छोले के रहो, जान जौन हेरत रहो, हमें सब मालूम बा। का तोहका मालूम बा, बतावा? कैसी तै बतियात रहू है? कैसे तू देखा, हम कैसी बतियात ही, हम केहू से नाहीं बतियात ही, जाना? केउ देखे ना तो बतियात रहू तो? नहीं तो हम केहू से नाहीं बतियात रहे। चला ठीक है, कोनो बात नहीं है। हाँ। कलुंट माई, घसिए छोलू? हाँ, छोलत ही, ला, लील खाबू। देखा, जैसे लागत बाटे गरी ने सुई लेके खोदाई। हाँ, तो और का, जब ना मिले तो हम का करी? हाँ, ना मिले भाई, हमका का ना, इतना तो हम नहना सुचार के धई देई। हाँ, तू चाल ले हो तू। तू चाल लीन हो तू घरन, पूरा काम हमका बता के चले जाई, तोहार कुल कलाकारी जानत ही है। का कलाकारी ये जाना तो बता तू काहे? छोटकी बिट्टी देखे तू, पता न कौन से गैरू बतलात रहू। गई कुकुर के दाग देस का? यही ने। का उधर ये मोहना का एक बार बराता हूँ। अरे, ये कहा था ये, उ मनई ये जौने खेतवा रहा ना, उहे आए रहा, बिगड़त रहा, कहा आज के बाद हमरे खेत में देखाए जिन परू, घास। हाँ, देखाए जिन परू, सिर्फ झउआ ले ली, 2 बजे से निकर जाई है, नैन, नैन मटक्का करे जात ही। ज्यादा बोले जिन, बताए देता ही। अच्छा, जा घर में तू जा। बहुत ज्यादा चढ़ बढ़ के बोलत हूँ। बोले के। जा। हाँ, यही। भैया, गान परदेस इनका छोड़ के। तू तो जात छोला, हम तो नाहीं जात, तो कहे रही। तोहरे के नाहीं, नाहीं जाइत, हम जाइत अपने खेतवा, अपने के आलम सुचार लाई हो तो पियरवा। का उधारे हो अपने खेतवा में? हाँ। जौन दूसरे खेत में छोले पे अच्छा लागत रहा, वो अपने खेत में नाहीं छोले में निक लागत। हाँ, जा, जा तो सब मालूम, जा जल्दी घर में तू जा। जा, गोबरा काढ़े के दुआरो बाहर छोटा बर्तन माजे के, जा, जा। अब नहीं माजे डाइनियो। का करे माजे, चली जा कलूटो मोइन, तू ज्यादा बोला। जाना तो है भैया। हाँ बिट्टी। इनका जाइत कलूटो माइक ने भियान अगर घास के जाई है ना, इनका पीछा करब। हाँ बिट्टी, तो जाने कौनो न कौनो दिमाग लगाई के उनके पीछे पीछे जाई, हैं? और को जाब और इनका पकड़े पाऊँ ना, और जे बतलात हो ना, लतिया और इन्हें पकड़ के लाऊ। हाँ, इनका पकड़ जरूर लेके, तब इनका हम बताई थी, जौन भैया गए ना, मजा करता है खूब ने, अपन मन घूमत है ने। कुकुरियो नहीं, 2 बजे से निकल जात ही नहीं, देख ले। हाँ, ठीक है, जा तू घरे में। कहाँ जात हुए महारानी? का हुआ है बतावा? का हुआ है बतावा भाई, 2 बजे तो आज जाना 3 बजे वाला बाटे है। 3 बजे वाला बाटे तो जाता ही घास के। रहा जब तू रहत घास छिले, चला घरे में चला। अरे इतने टाइम से जाबे तब तो घसिए मिलब ना, there there मिल में नहीं करब। हाँ, चश्मा के खिका बनवाई दे तोहका ना, ओसी देखाई लागे घसिए। अरे हमरे आँखी में रोशनी बा, आयो का करी चश्मा बनवाई दे। रोशनी बाटे, बड़ी रोशनी बाटे, तसला भरबई नहीं करस। सिर्फ जात हिन, घूम के आवत हिन। आज पक्का भर जाए, जानू, एक जगह ही देखे बाटी है। देखे यहू? हाँ। चला ठीक, देखे हू, अगर आज ना भरे ना, लाता खुआबू तू। अगर आज भर जाए ना, तोहर चुनकी उचार के मार। हाँ, हाँ, जा। जाता है भाई तीन रे। जा कुकुर, कुकुरियो नहीं के घास छोले जाते हैं। जाएंगे आज इनकर बीने पीछे के ना, हम छोड़ब ना, कलूटा माई के चलाई, इनकर काला कांडी ने कुल बताई थे। हे दीदी। का हुआ बिट्टी? गहरिए कहाँ जाता हूँ? जाता कलूटा माई के पीछे करे ही गई, घास छोले जाना तो 2 बजे से। अच्छा ठीक बा, हमहू चलब। चल ठीक बाटे, चल। हम कब से आके बैठी बाटी है, दजेर को ना तो अबे तक देखाबे नहीं आए के है ना। सोची थे रच 3 बजे निकरब ताकि बतियाए उतियाए बाल भे, तब ओकरे बाद संझा हो तब चली घरे। ना तो अबे तक देखाना ही नहीं आए हैं। इनका खातिर हम परेशान रहते, हमें खातिर ना परेशान रहते। आई गे बाटा, जैसे लागत ढुक्कुल खेले आई गे हा। अरे आई गे तो, अब हाँ के आई जाए तो बताओ तो ढुकले ढुकले आवत ही है। तो का हम ढुकले ढुकले ना आई आवत ही, तो तोहरे खातिर हम 3 बजे से निकरी थे, सोची थे जाब खूब बाल बतियाबई, ना पता न काउ करे लागत है, याद ही ना रहे जैसे लागत है। अरे, अरे जानता हूँ, भैंसी के गोरू के ना गोबर ओबर फेंके के रहा ना, बाबू कान फेंक दे। भैंसी गोरू डाई तब आए हैं। हाँ, भैंसी गोरू के ज्यादा चिंता बाटे। हम पकड़ ले है आपकी, रुक जा। अरे, अरे, कल माई। माई है, कलूटा माई, ए, यहन मिले रहा तो का? कार कुकुरिया तोहन काम धाम ना रहता ही, हेरत चली आओ तू। ई क्या है? केहू ना, केहू ना यही है, हम जानता हूँ, आई यही था, खेत रखा है, हमारा खेत है। रखा था, सट सट बतलाता है। और ये कुकुरियो डाइनियो ना घास छोलता है ने? घास छोलता है, तोरे अनहरी चाप देखात नहीं ना, घास छोले, देख, देख, देख रे। हाँ, देख, देख, उ तो 4 बजे ही वाला, 2 घंटा हो गया, 1 घंटा। अरे थेरत त ही, घसिया मिलता ही ना, जवन पावत है तवन छोलत है। ई सरसइये कंडवा घसिये भी है। अरे, ई हमार खेत है, वही लखाई आए रहे कि पतियो तीन तोड़त हो। तोहार खेत है ये, ई लल्लन खेत है, हम खुदे जानत ही है। अरे पगली, इनका छोड़ दे यार। छोड़ दे, का करे कि हम घरे ले चलब, अपने भाई से इनका कुछ आउत है। अरे, एकदम ही पगलान गया हो का? हाँ, पगलान नाहीं है, चल जा। तू टकलाहू रा, शर्म घोर। छोड़ब ना। हाँ, यहाँ ना, राक्षस मुँह बनाई है, हाँ, जैसे रावण हंसत है। बहनी, हमें छोड़ दा, हमार कोनो गलती नहीं है। हमार भाई परदेस बाटे, हमारे भाई के धोखा देता हुआ। धोखा कुछ नाहीं देता ही रे, तो ना और कान पारे रहा। चला, अपने भाइयों से ना तहार मुँह नहीं कुछ हुआ, चला, बा घर। अपने भाइयों से। चला, चला। तू सोच। चल घर। हमें तो छोड़ दे, अंकल, ये जा तू तोका ना छोड़, तोका रस्सी से बंधवा के मरवाओ। चला, चला। आ, यहाँ। कुकुर चाटूं, पता न कहाँ से पैसा। तसलवा ले ले। रुक जा। हाँ, तसला ले ले। चला, हम देखे, हम ले लेबै, ले लेबै। अरे, डाइन यही तो वो जनम का रे। पकड़ रे बेटी, छोड़ी जिन उनका। चला, आवा, आवा। सरसई के लगे मेड़क बैठ के तोहका मेहरारू शादीशुदा ना नजर आवत। अरे, तो अपन खेत रखावत रहे ना। खेत है तोहार, है कि लल्लनवा खेत है ये? छोरा कुकुरिया, हमें जाए दे। हाँ, जा, जा, कलूटा माई, जा। तहूँ जो बिट्टी ना, भाई, खटिया और रस्सी लेके भेजता, जा। और हम खटिए पे ना सोइत, हम बेडे पे सोई थी। अरे, तोहका बदे हम गद्दा बिछवाए देब, का तू समझता है? और मारत आहू तू ना, हमें मारा वाला जी ना, तोरे बियाह में जानता हूँ ना, हम 100 रुपये न्योता लिखाओ। 100 रुपये तू हमें रहा दिए लिखाओ, जाना कि नहीं? ना, ना, टैया धक नहीं से दाब दे, मर जाबा तू। हमें जैसे मारत आहू ना, तहार जब बियाह हो ना, तहार मनसेधू ना दरगोहा मिले, तो ओका खूब मारे। कलूटू नाइक हमारी भौजाई मिली रहे, तोहरे रचुल लाज शरम बाक ना, बियाह शादी ना कइ पावत, हाँ, हाँ। तो तोहूँ करिए बाटू, मार गोर थोड़ी न बाटू है। तोसी वो जरा यही है। हाँ, मुर्दा साख लगाए लगे गोरान बाटू है, तो जर न रहबू। कहता ना, तू लगाई ले। हम लगावत है, हम नाई गोराने, मुर्दा साख खूब लगाए हाँ, है। खूब लगावा। मुर्दवा ही जौन संखियो लगात हो, वो बाजे लागत हो। हाँ। अरे बहनी, काहे खटियो उटियो मंगाई है? एका बान्हा। का हो लल्ला? का हो? कहाँ घूमत रहा है? घूमत ना रहे, लल्लन खेतवा के लगे, जौन लल्लन सरसइये नाई बोएन, उही खेतवा गए रहे, अपना कलूटा माई घास छोल, उही चपक चपक बतलात रहे सट सट। अजी देखा, कैसे झूठ बोलते हैं भाई, हमार खेतवा है यार, वो रखावे के रहे हैं। झूठ ना है, हमारे बिट्टी के दिन बता रहे पहले न, ओकर हम सब जानते हैं। कुछ ना यार। और मार। कुछ नहीं? ये मारा यार, अरे भाई हो। मारा जिन, मार दे तो खपड़ाई सपड़ाई है, जब गिर जाता है इनका। रुकी ना, खड़ी, खड़ी, खड़ी कर देंगे। हाँ, हाँ, खड़ी कर, खड़ी कर। हाँ, आगे बढ़ाई, आवा। कासी देम नटाइए ना, इसे रस्सी के कोई ना, इसे कोई देम ना, सही हो जावा। सही में तू डाइन रही होबू पहले, पिछले जन्म ना, जवन लंका में कुल रस्तिनिये रही ना, तोहू में रही जवन एक रही डाइनी है। हाँ, तू रावण रहा हो। डाइन का बे? एक जा ससुर तो बताए ना जान। और का? जैसे तरबूजा ऐस मुँह बनाई लई, बस होई खरबूजवन की नहीं। बेटे, पकड़ा रस्सी यार सब में, जल्दी हाँ, पकड़ा। पकड़ावत है भाई, पकड़ा का बांधत है यार? कासी दे धाई के खूब, कासी दे। आज सारी रात ही जो ना खड़ा रहे, ठंडी में बर्फ है कि नहीं, इसे जाम जाम मूरत की नहीं। तो तोहका से एक बर्फ खाए बाटे, बर्फ मंगाए खाए ला, हमें का बर्फ जमावत हाथ गया है? हम बर्फ खाबे नहीं करे, जाना ठंडी में तोहका नहीं पता बाटे बर्फ के खाए। हाँ, पकड़ा तो भाई, धक्का से पेटो सेटो दोनों फाट जाई एकर। अरे, तो आज आइटम कह देबे का हम। हाँ, सारी रात ही वैसे खड़ा रही, ठीक रहे। आई है ना, इनका और ना, बर्फ के नहीं जम जाए, बेचवाए देबे। तोहार जवन मनसेधू रहे ना, वो तीन चार मेहरारू बतियात रहे, जा तोहार बियाह जहाँ होए, देख लो। हमका सरापत है, हमका सरापत है, हाँ तू? और तू जब का? इनका लतियाए थे हम। लतियावा और करे रे, मरता ही नहीं, बान्हा, और कस के बान्हा, डबल तिबल गांठ। अरे, नसिया जाम हो जाए यार, इसके ढीला ही बान्हा। बचा दो, हड्डी हड्डी मारे टूट जाए। शादी वादी भग नहीं तो रे। अबे नाई भाभी, करवैया। नहीं बाबा। हाँ, करत है। करवउबा का कहता उसे? अरे, तो हमें भौजी के बुलाओ था, बुलाओ था, रोज में पिए रख लगे। हाँ, बुलाओ था, देखत नाई है बे। मार गोड़ हाथ टूट गया बात आ रहा। हाँ। जानता हूँ, एक ठंडी भी खड़ा रहा रात भर आज। बहुत सही भैया। और ना, 2 दिन जब ले ये बर्फ के नहीं ना जम जाए, तब ले छोड़े ना हो। हाँ, हाँ। भैया, रजाई उजाई ले आओ, जने ओढ़ को लग जाए। रजाई ना तो हम सोफा मंगवाई देता हूँ, ओढ़ लिए ना, कुल व्यवस्था कर देता हूँ। बड़ा निक छिनरई वाला काम की ना, उनका बदे रजाई गद्दा मंगवाऊ हो। अरे चल तू घरे में बोले तो कुल ही बक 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 हे, ये ना अंगोछी है, मैं इसे मुँह कह दे। बहुत सही, हाँ, बहुत सही है। रुक जा, हम आज इनका बतावत है बढ़िया से। तोहका हम भगवाइत है। चला, तू भागा। जाने ऐसे कसर है। बस, हाँ। चला, ये रहा, पड़ा रहा। ऐसे चला। ई तो रस्तरिये एकदम डाइन रही है। सुपनखा के बहिन रही लागत बाटे, लंका से आई बाटे, इहे पैदा होई बाटे है। अब ना छोड़ के हम इहे चला गए, ससुर के ठंडी लागत, हम तो मरिन जाबे। गन अंदर इन्हन।